और कैसे इतना उदास? का बताई फलनो बिटिया हमार 100 रुपया लेहे बा, कई दिन से देता ही ना बा। तुहू 100 रुपये बिदु पगलान हू। उ उतना बड़वारे घरे होई गई कि तोहार 100 रुपये अभी तक नाई देहेस। तोहार के 100 रुपये लेहे तो जाए घर ओकरे झगड़ा करके ले तू। अरे मोरी माई रे, कतहूँ हमें देखे रही क्या लेती, हमार बेइज्जती कराई देई तो। चला बिट्टी, हमार 100 रुपया देवाई दे। हमार तू तो बहुत बुराई करत रहू, जाए दे, इतना कहते ही चला देवाई दे तहार। हे बे बहिनी, इनकर से घर पहुँच गई, जा तू अपन पैसवा ले ले, हम जाते घरे में बहुत काम बाटे। एक महीने से हमार 100 रुपये ले हुई, चलो चल मार खमा लिया एक दे। अरे तो आ मत बहिनी, अब ले आवत ही जात ही। ज्यादा बोला मत, ला अपन पैसा। तब का इतना दिन से लेहे रहू? अब पाई गई हो, चो मार के चली जाए। ज्यादा चिल्ला जिन, हम अपने घरे जा। कौन काम बा बहिनी, बैठे हैं। बहिनी, सुनात रहा हमरे घर आवाजिए तो पैसा ले रहू का केहू के? नाही बहिनी, पागल हो गल अहू का? पागल अहू का बहिनी? हमरे लगे खुदे सब आवत हन पैसा मांगई। अच्छा। पागल अहू का बहिनी? हमका हल्के में ले हू का? तोका बहिनी हल्के में ना लेत ही। और हल्के में लेबो मत करो। हमका बहिनी काम बा, हम जाते अपने घरे। बड़ी आए रही हमार बुराई करे रंडाऊ। कैसे उ सुन लेहेस कि हम पैसा लेहे रहे उधार? अच्छा हाँ, जौन अंजलिया आई रही, उहे कचर कचर चिल्लात रही, पूरा हमार गाँव में बेइज्जत कइ डाले सब, हमार का होए? हम गलती कइ देहे एकर पैसा लेके। अब हमहू जाती आपन काम हम देखब कि इनका देखब।